आई सपनों में कोई शहजादी, चुरा के मेरा दिल ले गई हो, चुरा के मेरा दिल ले गई। आहा, चुरा के मेरा दिल ले गई हो, चुरा के मेरा दिल ले गई। कर गई मिलने का वो मुझसे वादा, चुरा के मेरा दिल ले गई हो, चुरा के मेरा दिल ले गई। हाँ, ठिकाई गए। अरे बनवारी भइया तो सोवत हैं बहुत गहरी नींद मा। अरे दादा रे दादा, पूरे पैकेटिया के सिगरेटवा धरा बाय। चला बेटा सखे, लइके रफू चक्कर होइ जा। आज तो तहर लाटरी लग गई, लाटरी। उठाई ले आई पैकेट और खसक ले आई हियाँ से। आया सपनों में कोई चोट्टा, चुरा के सिगरेट ले गया, चुरा के सिगरेट ले गया। हाँ, दई गवा बड़के बप्पा का धोखा, चुरा के सिगरेट ले गया, चुरा के सिगरेट ले गया। ससुराऊ नहीं के, दिन दहाड़े चोरी डकैती डारत है। वाह बड़के पापा वाह, बहुत बढ़िया। ससुराऊ, कैसे कैसे तो हम मोटकी के चोरी सिगरेट खरीदे रहे एक पैकेट, 1-1 रुपया जुहाई के, और एक एक ठी चोरी चोरी पीत हो करे। जब का बहुमन कहात है तो तू चोरा के लइके भाग है, रह जा, दो चार घूसा तुमका दे देई। हाँ बड़का पापा, कस के पकड़ा, भागे ना दिया, कस के लगावा चार ठूसा बड़का पापा। अरे बनवारी भइया छोड़ दा। अरे बनवारी भइया, हम तहार सिगरेटवा चोरावे ना आए रहन। ससुरऊ चोरऊ, रंगे हाथ पकड़ा गया तबो कहा थे हम चोरावत ना आए रहन हैं। ले सारे, दो घूसा खा चोरी करे ताई। और एक घूसा झूठ बोले की ताई। अरे दादा रे, अरे अम्मा रे, अरे बापा रे, अरे बनवारी भइया ना मारा, छोड़ देव भइया। मजा आ गया सुक्के चाचा। अरे सुनो भाई चाचा, हाँ कहो भतीजा। हाँ सुन भाई चाचा, हाँ कहो भतीजा। अरे अच्छे काम का अच्छा और बुरे काम का बुरा नतीजा। अरे कलुआ बेटवा, कह दे बनवारी भइया हमका माफ कइ दे, अब अइसन गलती न करब दोबारा। माफ कर दे बड़के पापा, माफ कर दे। हाँ, नहीं तो इतना चिरौरी करत है। लियो, धइ दे बनवारी भइया आपन सिगरेटवा। अब कान पकड़त है भइया, दोबारा अइसन गलती न होए। भाग, भाग सारे सुखवा, आज के बाद देखा न पड़े हमरे मुहारे पर। सरऊ चोट्टा। सरऊ बनवारी पारे दूसरे के चूना लगावत है, ये सरऊ चला रहे हमरे चूना लगावे। ए बड़का पापा, हमका 10 रुपया दे दियो, नहीं तो हम बता देब बड़की अम्मा से कि सिगरेट लाके धरे है एक पैकेट, पिए थे चुप्पे चुप्पे। अरे नहीं रे कलुआ, बताए ना अपनी बड़की अम्मा से, 10 नाहीं 20 रुपया ले ले हमसे। ए बड़का बाबू, लागत बा भिनसार होइगे, चला उठा जाए। अबहीं कहाँ भिनसार होइगे सारे, अबहीं चला एकाध नींद और मारा जाए, तब उठा जाए, कौन लड़िया ढकेले के बा। इतना मस्त सपना देखत रहेन, ई सुखवा सार मारिस कुल चौपट कइ दीस। लावा फिर से कोशिश करी, अखिया मूने के जान फिर से आइ जाए वह सपनवा। ओ मेरे सपनों की रानी कब आएगी तू, मेरे सपनों की रानी कब आएगी तू, बीती ऋतु मस्तानी कब आएगी तू, हो बीती ऋतु मस्तानी कब आएगी तू। चलिया आ तू चलिया, चलिया आ तू चलिया। आ गई, आ गई, झाड़ू लेके मैं आ गई। अबहीं ना मजना भा और ना सैतना भा, और तू 12 बजे ला परा हियाँ सोवत है। जल्दी उठा और चल के सैता बहारा। नले के चौकी पर बर्तन धरे हई, जाए के माजा ओका जल्दी। सपनों की रानी से बाद में मिल्या, पहिले चला झाड़ू पोछा करा। कुछ कुचवा यस हमका का लखत हा। फट से चला कुल काम निपटावा घरे के। और तैके जा बजारी, घरे का पेंट लइके आवा, घर पेंट कई डारा। पेंट ओंट होए कि ना अब की दिवाली निचकाई गए। अरे तो मोटका तू जातू ना माजा सही, दुपहरिया ले परा सोवत हया, और ऊपर से हमसे जबान लड़ाउबा। एक बात कान खोल के सुन ला, जेके जवन काम है, उ उहे काम करे, और तहार काम हम काहे कइ लेई? देखत है भैया, मोट मेहरारू रहे, इहे तकलीफ रहत मनई का। इतना दुख बा हमका, काव बतउबे करी हम तोहरे सबसे। दुख? काव कहत है तुमका दुख बा हमरे रहे? निबहुर काटू, चार जूनी बने बने थरिया के थरिया पेलावत हई, अबही तोरे दुख चापे बा? तुमका हैया माई लेके चली गए। सुख, जतना सुख हम तुमका दियत हई ना, जा पूछ आवा सबके मर्दन से, केहू का मेहरारू वतना सुख देत ना होई अपने मनसेधुन का, जतना हम तुमका देत हई। अरे बाप रे, हमरे बड़के पप्पा तो बड़ी गति बा। अरे बड़के पप्पा, चला हम जल्दी जल्दी नलकवा चलाई देई और तू हाली हाली माज धोइला, जल्दी हो जाए। अब बड़की अम्मा तू जा, जा नहा धोए के तैयारी करा, पूजा पाठ करा आपन। अब बड़का पप्पा हमहू चाय पकौड़ी तोरे ताई बना के लाई थे। ल्या, अब इतना कम रहा, जौन ई ससुर अब चाय पकौड़ी के आर्डर लई लिहिस। देखा था, तुमसे ज्यादा समझदार तो ई कलुआ बाय। तोहरी बुद्धि में भूसा भरा बा, भूसा। एक बात तुमसे बताई दियत हई, हम जात हई रामपुर वाली के घरे, हमरे लौट के आवत तक सैंत के, माज के, चाय चढ़ाई के, अगर रेडी न रहे तो फिर जान लिया तहार एक तो गति आज बाकी न लगाउब। काम का ना काज का, दुश्मन अनाज का, वह हाल बा हमरे घरे। सबका बहिनी केवल चाय नाश्ता चाही, टाइम टाइम से खाना चाही, 20 दाव सबका थरिया भरी भर चारों आइटम जानू, और तीन घुसकावे का हिम्मत ना कहत केहू के, जांगर खत्म हो जाए जांगर। इतना कामचोर मनसेधू हमरे घरे का है। सब बैठे बैठे खाए, हम सबका संती चली टहल करी, हमसे तो ना बर्दाश्त होए अब। जब देखा तब ये निबहुर काटू अपने मने के सारा काम करिए, अपने मने के। एक काम हमरे मन से कइ ना सकत। जब देखा तब पता नहीं कौने भतार काटी के सपना देखत रहत वल्ले वल्ले। जब मेहरारू कंटाइना रहे भैया लोग, तब मनई का करे, सपना देखबे करे। काव कहे हो? कुछ कहे हो का तू? अरे नाही, हमार केतनी हिम्मत, हम तुमका कुछ कहि देबे। का करी भैया लोग, अरे एक से एक बरदेखा आवत रहे हमरे दुआरे, हमरा मति बौरान रही है, सबका रिजेक्ट कई कई के, कई कई के, तब ये मोटका हथियो मिली है हमका। और निक के चक्कर मा, और निक के चक्कर मा जवन निक के मिली गई भैंसा यस, सारी जिंदगी झंड होई गए। और हाँ, सुन ला, दाल चावल सब्जी पूड़ी बनाई के तैयार रहे के चाही हमरे उते मान मा, बताई देत हई। और गोरू का जाई के गाय भैंसी का चारा डाई दा, और कुल गोबर कांच के सरिया धोए धाए के चिक्कन कई दा, चमचमाए के चाही। मने कि तू जा घरे घरे घर दुआरिया द्या, और हम चली घर का टहल करी। काव कहा है? तू न करबा तो के करे? अरे मने दूसरे घरे काम होए कि तोहरे घरे का? तोहरे घरे टहल तू न करबा तो के करे? आय? गाँव वाले आए करिए? अब ज्यादा हमसे चू चपड़